जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमारे जौन दर्शक हैं, देखे वाले देवी देवता के तुल्य मा, जल्दी जल्दी आए जाएं। आज अवधी समाचार हम शुरुआत करते ही पहले सुल्तानपुर से, फिर एकरे बाद हम आपके अयोध्या खबर बताउब, फिर अयोध्या मंडल खबर बताउब, फिर देश दुनिया खबर बताउब। तो आज हम शुरुआत करते भाई सुल्तानपुर जनपद से खबर का। तो जौन सबसे पहले सुल्तानपुर की सबसे बड़ी खबर है, एसटीएफ का बड़ा एक्शन भा है, 104 किलो गांजा बरामद भा है। सुल्तानपुर में एसटीएफ और स्थानीय पुलिस संयुक्त कार्रवाई करत डीसीएम से लई जात लगभग 104 किलोग्राम गांजा का अयोध्या निवासी तस्कर विजय पाल का बंधुआ कला थाना क्षेत्र से गिरफ्तार किए हैं। पुलिस तस्करी के पूरा नेटवर्क जांच में जुट गया है। एक बाद दूसरी खबर है, युवती से छेड़छाड़ मामला में पुलिस का एक्शन। कुड़वार थाना क्षेत्र के रनकेडी गांव में 21 वर्षीय युवती से कथित छेड़छाड़, गाली गलौज और जान से मारे के धमकी के मामला में पुलिस मुकदमा दर्ज कर रहे है। दुई आरोपियन का जुम्मन और अली मोहम्मद अली मुल्लाह का गिरफ्तार कर ले बा, पूछताछ शुरू कर दे हैं। वायरल वीडियो के जांच कीन जात बा। जौन तीसरी खबर है सुल्तानपुर जनपद से, कांग्रेस से कैंडल मार्च निकला है। नीट और सीबीएसई परीक्षा में कथित पेपर लीक तथा जंतर मंतर प्रदर्शन के समर्थन में जिला कांग्रेस कमेटी सुल्तानपुर में कैंडल मार्च निकालिस। कांग्रेस नेता केंद्र सरकार पे छात्र के आवाज दबावे के आरोप लगाए। चौथी जौन खबर है, युवक के मौत, पोस्टमार्टम में कार्डियक अरेस्ट के पुष्टि भय बाटे। कार्डियक अरेस्ट के मतलब है कि हृदय गति रुकि जात है। तो धनपतगंज थाना क्षेत्र के मायंग गांव निवासी 35 वर्षीय पिंटू मोदनवाल का परिजन सीएचसी लेके गए हैं, जहां डॉक्टर मृत घोषित कर दे हैं। पोस्टमार्टम रिपोर्ट में मौत के कारण कार्डियक अरेस्ट बताया गया है। पुलिस विधिक कार्रवाई करती है। एक बाद जौन पांचवी खबर है, वो महिला आयोग के सदस्यता के औचक निरीक्षण उत्तर प्रदेश में भा है। उत्तर प्रदेश राज्य महिला आयोग के औचक निरीक्षण सुल्तानपुर जनपद में भा है। नीलम प्रभात सौरमऊ देहात के आंगनबाड़ी केंद्र के निरीक्षण की हैं। विकास भवन में महिला जन सुनवाई की और एकरे बाद जिला महिला चिकित्सालय में नवजात बालिका के साथ कन्या जन्मोत्सव मनावा गया है। जौन छठवीं खबर है, जन सुनवाई में अधिकारियन के सख्त निर्देश। महिला उत्पीड़न के मामला में समीक्षा करत राज्य महिला आयोग संबंधित अधिकारियन का पीड़ित महिला का जौन शिकायत मिलत रही, उनका तुरंत निस्तारण सुनिश्चित करे के निर्देश दे हैं। सुल्तानपुर जनपद से खबर और है, जिला महिला चिकित्सालय में कन्या जन्मोत्सव नवजात बालिकन के परिजन के साथ केक काट के जन्मोत्सव मनावा गया है। परिवार का बेबी किट, कपड़ा, तौलिया भेंट कीन गया है और बेटियों की शिक्षा और सशक्तिकरण के संदेश दीन गया है। आठवीं खबर पे आई जाए, कानून व्यवस्था पर पुलिस के नजर। छेड़छाड़ प्रकरण, अन्य मामला में पुलिस का दिया कि सब मामला में विधिक कार्रवाई जारी रहे, जनपद में कानून व्यवस्था सामान्य बनी रहे। ई सुल्तानपुर जनपद के आप खबर देखत रहे हैं। अब हम आपका अयोध्या मंडल के खबर बताउब, अयोध्या में का होत बा, और एकरी बाद फिर आपका पूरा देश दुनिया में का भवा एका बताउब। तो हम एकरी बाद शुरुआत करते ही एकरी बाद प्रतापगढ़, जौनपुर, जितना खबर यहाँ सब हम शुरुआत से बताउब। हम शुरुआत करे चलते ही अयोध्या जनपद से। तो अयोध्या जनपद के जितनी टॉप खबर यहाँ है, उनका हम बताउब। अयोध्या जनपद के टॉप खबर ताई तैयार होइ जाए। अयोध्या जनपद के जौन टॉप खबर है, वो सर्वप्रथम सबसे टीआरपी में है। राम मंदिर चढ़ावा विवाद में नई एसआईटी गठन। उत्तर प्रदेश सरकार सुप्रीम कोर्ट के निर्देश के बाद राम मंदिर चढ़ावा मामले की जांच में नई विशेष जांच टीम एसआईटी के गठन की। यह जांच के नेतृत्व आईजी किरण एस करत हैं। एकरी बाद अयोध्या मुद्दे पर विपक्ष के नई रणनीति। राष्ट्रीय स्तर पर विपक्ष अब अयोध्या के राम मंदिर चढ़ावा विवाद का प्रमुख राजनीतिक मुद्दा बनाई के सरकार के घेरे के तैयारी करे। एकरी बाद तीसरे नंबर पर खबर है, 7 वर्षीय बच्ची के साथ ही जौन आरोप लगा है, किशोर गिरफ्तार हो गया है। अयोध्या में 7 वर्षीय बच्ची के साथ मामला है, आरोप है कि किशोर गिरफ्तार भा है और पुलिस मामले की जांच करब शुरुआत कर दे बा। चौथी खबर है, राम मंदिर में वीआईपी पास के लेके श्रद्धालु को परेशानी बढ़ी है। दर्शन और आरती के ताई जौन वीआईपी पास मिलत रहा, उनमें श्रद्धालु को दिक्कत का सामना करे के पड़त बा। व्यवस्था में सुधार के तैयारी कीन जात बा। तो ये अयोध्या जनपद के टॉप खबर रही है। अब एकरे बाद हम आपका लेके चलते ही जौन खबर यह है फिलहाल जौनपुर के, तो जौनपुर जनपद से जौन बड़ी बड़ी खबर यहाँ ओका हम बतावत ही। जौनपुर जनपद में पति के हत्या के सनसनीखेज मामला आए बा। जौनपुर में एक महिला अपने प्रेमी के साथ मिलकर पति की हत्या कर दे बा। पुलिस आरोपियन के तलाश में दबिश देती है, मामला जांच जारी है। एकरी बाद जौनपुर के चौपाल में प्रधान और सचिव के बीच मारपीट भा है। गिरधरपुर गांव में आयोजित चौपाल के दौरान ग्राम प्रधान और ग्राम पंचायत सचिव के बीच विवाद के बाद मारपीट हुई गई। घटना में एक कर्मचारी घायल भा है और दोनों पक्ष के शिकायत पर पुलिस जांच करत बा। जौन तीसरी खबर है, बकरा खरीदे के बहाने 23,000 रुपया के लूट होइ गई बा। चंदवक थाना क्षेत्र में युवक का बकरा दिखावे के बहाने सुनसान स्थान पर लई जाए के मारपीट कीन गे, 23,000 रुपया लूट लीन गे। मामला सामने आए बा, पुलिस मुकदमा दर्ज कई के जांच करती है। चौथी खबर है जौनपुर के कांग्रेस के विजय जुलूस। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान के इस्तीफा के बाद कांग्रेस कार्यकर्ता जौनपुर में विजय जुलूस निकाले और छात्र से जुड़ा मुद्दा पे केंद्र सरकार का घेरे हैं। पांचवी खबर है अपना दल का कार्यकर्ता सम्मेलन। मड़ियाहू में आयोजित सम्मेलन में पार्टी नेता में कानून व्यवस्था, पेपर लीक और 2027 विधानसभा चुनाव की तैयारी के लेके सरकार पर निशाना साधा गा है। एकरी बाद भैया जौन दूसरी है, फिर आई जाए अमेठी जनपद के। तो अमेठी जनपद के जौन टॉप खबर यहाँ है, वो है पहली सिंदुरवा स्टेशन के पास मालगाड़ी के आठ वैगन पटरी से उतरि गए, बड़ा रेल हादसा टला। रेलवे अधिकारी मौके पर पहुंच के राहत और जांच कार्य शुरू कराए। ये खबर आज के प्रमुखता से चलत बा। कांग्रेस सांसद किशोरी लाल शर्मा का बयान, वो कहें कि केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान का इस्तीफा छात्र का आंदोलन के जीत बताएं। यह अमेठी खबर आटे। अमेठी की खबर है कि खेल का बताई दी, अमेठी के खिलाड़ी अमन जौन बाटे भाला फेंक प्रतियोगिता में बाजी मारे हैं। आज के स्थानीय अपडेट में शामिल है। एकरी बाद दूसरी जौन बाटे, एकरी बाद जौन अम्बेडकर नगर का टॉप खबर हम आपके लेके आई गया है। अम्बेडकर नगर का टॉप खबर में आज के दिन प्रमुख जौन ताजा समाचार है, युवक को गोली मारे वाले आरोपी को पुलिस मुठभेड़ में हाफ एनकाउंटर किहे है। अम्बेडकर नगर पुलिस युवक का दौड़ा के गोली मारे के मामला में फरार मुख्य। असल में अम्बेडकर नगर पुलिस जौन बा एक युवक का दौड़ाई के गोली मारे वाले अभियुक्त का काफी दिन से फरार चलत रहा है, तो आरोपी दुर्गेश सिंह का मुठभेड़ के बाद गिरफ्तार किहे हैं आज। पुलिस के अनुसार आरोपी के पुलिस टीम पर फायरिंग किहे हैं, जेकरे जवाबी कार्रवाई में आरोपी के पैर में गोली लगी है। उपचार के बाद अस्पताल में भर्ती करावा गया, उपचार के ताईं अस्पताल में। ये फिलहाल जिले के सबसे चर्चित और ताजा कानून व्यवस्था से जुड़ी सबसे बड़ी खबर है। एकरी बाद खजुरी गोलीकांड में पुलिस कार्रवाई तेज, मामले की जांच जारी है। एकरी बाद डिजिटल रिले परियोजना के तहत जिले के 28 बिजली फीडर पर नई व्यवस्था लगावे की तैयारी है, जैसे फॉल्ट होए पर बिजली आपूर्ति बेहतर तरीके से प्रबंधन कीन जा सके। एकरी बाद प्रतापगढ़ जनपद के आई जाए। प्रतापगढ़ की जौन टॉप खबर यह है टाइम पे आज, तो दुई पक्ष के बीच विवाद का ऑडियो वायरल। प्रतापगढ़ में दुई पक्ष के बीच विवाद का वीडियो सामने आया बा। पुलिस मामले की जांच में जुट गया है। 25 जुलाई के प्रमुख स्थानीय खबर में शामिल है, ये बेहतरीन खबर बनी है। एक बाद युवती का शव फंदे से लटका मिला है। कोनो संदिग्ध परिस्थिति में फंदा से लटका मिला। पुलिस शव को पोस्टमार्टम लेके जांच की ताईं भेज देहे बा। पीएचसी पे कर्मचारियन के तैनाती न होए से सीएमओ नाराज भा हैं। स्वास्थ्य विभाग के समीक्षा के दौरान एक प्राथमिक स्वास्थ्य केंद्र पर पर्याप्त स्टाफ न मिले पर मुख्य चिकित्सा अधिकारी नाराजगी जताए हैं और आवश्यक निर्देश जारी किए हैं। तो ये खबर देखत रहे हैं आप लगातार। हम आपको बतावत रहे देश दुनिया से लेके अयोध्या जनपद के टॉप खबर, पूरे जौन जनपद रहे उनके हम टॉप खबर आपको बताए। एकरी बाद आपका सुल्तानपुर की जितनी टॉप खबर रही उनका हम बताए। तो ये लगातार भैया अवधी समाचार चलत बाटे। चूंकि अवधी समाचार के टाइमिंग थोड़ा सा चेंज करे चाहत ही, एक ही ताई चेंज करे ताई शाम के लगभग 8:30 बजे, 8:20 पे वह टाइम पे तो पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम लगातार चलत बा अनवरत। तो नजदीक होइ गए से काफी काम रहत है, दिक्कत खड़ी होत है, यही से अवधी समाचार के टाइमिंग बदले के प्रक्रिया चलत बा। अब एक सोचत ही सुबह करी, सुबह 7:30-8 बजे ही प्रक्रिया होए कि शाम के 7:30 बजे जैसे लगातार अनवरत चलत बा, ओहपे होए। आप सब जरूर जौन हमार समाचार, अवधी समाचार सुनत हैं, कमेंट बॉक्स में जरूर बतावें कि हम लगभग कै बजे ये चीज करी, चूंकि दोनों कार्यक्रम एक साथे होइ जात है, नजदीक होइ जात है, तो नजदीक होए के वजह से थोड़ी सी दिक्कत आवत है। तो यही चीज के प्रक्रिया लगातार लगा ही कि यह टाइमिंग का हम कब चेंज करी, कौने समय पे करी, देखत ही, प्रयासरत ही। नहीं तो लगातार जैसे 7:30 बजे कार्यक्रम चलत रहा, 7:30 बजे अवधी समाचार, वही टाइम पर अवधी समाचार लेके जावे। प्रयास यह है कि एक बार प्रयास करते कि अवधी समाचार के टाइमिंग चेंज होए, लेकिन अगर बेहतर न हो पाए तो लगभग 7:30 बजे आपन अवधी समाचार हम लेके आउब। अबहीं प्रयास करते कि चेंज हो जाए। तो एक बार हम अपने फिर दर्शकन से बतावे चाहते कि शाम की 8 बज के 20 मिनट पर एक चर्चित शो पूछता है सुल्तानपुर, जौन आप लगातार स्नेह प्यार दुलार देत हैं। देखे तय का जरूर अइहैं, कमेंट बॉक्स में जरूर लिखिहैं ओह पे कि कैसे लागत है। ओमे बेहतरीन मुद्दा पे चर्चा होत है। ज्यादा से ज्यादा शेयर करिहैं, ज्यादा से ज्यादा लाइक करिहैं, कमेंट करिहैं। और एक बार फिर कहे चाहब कि अवधी समाचार ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक, कमेंट करें। और हमारा सबसे चर्चित शो पूछता है सुल्तानपुर, जौन अनवरत 8:30 पे चलत रहा, लेकिन अब 8 बज के 20 मिनट पे शुरुआत किहे ही। 8 बज के 20 मिनट के लगभग 1 घंटे के कार्यक्रम चलत बा। कई मेहमान शामिल होत हैं, ओमे आपन बात रखत हैं और चर्चा, बड़ी चीज के चर्चा, बड़ा बड़ा जौन मुद्दा ओमे रखा जात, वो मुद्दा पे चर्चा होत है। तो आप सब ओमे जरूर शामिल होएं, ओमे आपन सब आप राय दें कमेंट बॉक्स में। तो ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। ये कहब, अगर चैनल ना सब्सक्राइब किए हो तो सब्सक्राइब कर लें, और पेज के अगर फॉलो ना किए हो तो पेज फॉलो कर लें। तो लगातार ही ई कार्यक्रम अनवरत अवधी तक पे अवधी समाचार चलत बा। हम आपको बतावे वाले होस्ट कपिल देव शुक्ल लगातार अनवरत ई समाचार लेके आए ही। कोशिश यह है कि सुल्तानपुर के पूरी टॉप खबर लेके हम आप सबको बताइत है। एकरी बाद अयोध्या मंडल में जितना जनपद है उनके टॉप खबर आप सबको बताइत है। एकरी बाद लखनऊ की कोशिश रहत है टॉप खबर और देश दुनिया के जौन टॉप खबर यहाँ उनका बतावे की कोशिश पूरी रहत है। ये अवधी समाचार आपकी ताईं लगातार अनवरत चलत बा। कोशिश कीन जाती है कि बेहतरीन होइ जाए। कोशिश यह है कि एका सुबह करी कि शाम की कै बजे, यही प्रयासरत मा ही। और सब कुछ ठीक रहा तो अगर सब कुछ बेहतर हो जाए तो ठीक है, ना फिर ना शाम के 7:30 बजे अवधी समाचार चले, चूंकि नजदीक एक साथे 7:30 पे ई समाचार हो जात, फिर 8:20 पे एकवा कार्यक्रम हो जात है, दोनों लगातार हो जात है, तो थोड़ी सी दिक्कत आवत है। तो यही प्रयासरत मा ही, आप सब कमेंट बॉक्स में जरूर बतावें कि कैसे ही है, आप सबके राय पे काव कहत यह है। तो अबहीं हम आप सबका पूरी डिटेल बतावत रहे हैं, सुल्तानपुर जनपद से लेके पूरे देश दुनिया, अयोध्या मंडल के टॉप खबर लेके आए रहे, आप सबको सुनावत रहे। आज हो सकत है लखनऊ के और देश के कई खबर छुटी हैं, चूंकि तैयारी में तरीके से नाई रही है। हमारा प्रयास रहा कि सुल्तानपुर जनपद के और अयोध्या मंडल के पूरी खबर आप सबसे साझा करी और एमे स्थिति देखी, कैसे स्थिति चलती बाटे। आप सबके स्नेह प्यार दुलार ज्यादा मिले तो समय सुबह करबे 7:30 बजे, ना तो शाम की 7:30 बजे ही कार्यक्रम अवधी समाचार निश्चित रहे। आज और देखत है, ना तो कल से ई कार्यक्रम शाम के 7:30 बजे अवधी समाचार हुए, 7:30 बजे रहे, 15-20 मिनट का कार्यक्रम रहे, खत्म होए के बाद 8:20 पे हमारे पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम अनवरत शुरुआत हुए। तो अब लेते ही आप सबसे विदा। शाम की 8 बज के 20 मिनट पे पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम के माध्यम से हम फिर लाइव होबे, आप सबके बीच में आउब। आप सब जरूर वह टाइम पे पहुंचिहैं, आपन बात रखिहैं और जो हमारा मुद्दा रहे, वो मुद्दा पे जरूर चर्चा करी। तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।